खुशी बाटे। हाँ भैया, आज हमरे बुढ़ऊ गए बड़ा दिन बाद बजारे, अब मंगाए है चाट गरमा गरम जलेबी, लावत होइहैं, अब लौटे होइहैं, आज खाब मजा आई जाए। जा छेदी काका, तोहरे जाती आज कुल प्लान भरभंड होइगा। अरे अब हमहिन का करी सुखे बेटवा, अब हमें अँखिया देखात तो रहा नाई कि कवन हुए कवन नाई, सारे के पहचानी। अरे, आई गया, आई गया घुरहु के बप्पा। लावा घुरहु के बप्पा, लावा दिया छटावा चाउमीनिया, खाई नहीं तो सेराई जाए, सब मजा गड़बड़ाई जाए। जलेबियो लाया है, जलेबियो? हाँ? अरे मुँह का बाए हा, घुरहु के बप्पा, लावा जलेबिया, छटावा चाउमीनिया लावा निखारा, लावा खाई, कब्बे से अगोरत है तुहैं। अरे अब बूढ़ा तुहैं चाट चाउमीन का परी बा, यहाँ सार कौनो हमें चूना लगाई गवा राही मा। का? चूना लगाई गवा? अरे चूना ऊना जवन लाग होए, अब्बे धोई लिहा, साफ होई जाए। ला पहिले हमें चटवा दिए, चटवा खाई। चाट ना, कटहर खाए लिया। चली यहाँ चाट खाए। आत हई कौनो सार लूट लीस हमें रहिया मा बेवकूफ बनाई के। का लूट लिहिस? अरे बूढ़ा, पर्सिया म जवन रुपयवा रखे रहन, कुल सार लूट लीस। का? कुल रुपयवा लूट लिहिस? हाँ काकी, हम 2 मिनट की ताई चला गए नंबर 1 करे। हम कहेन यहीं खड़ा रहे छेदी काका, बस आए गए अब्बे 1 मिनट मा। अब पता ना इतनी देर मा कवन सार आए, इनका कहिस कि हम पद्दन पांड़े होई। पद्दन पांड़े नाव बताई के सार कहिस कि वाह छेदी काका, तोहरे पर्सिया में बिहतुइया बा। अब बिहतुइया निखारे चक्कर में कुल रुपयवा सार निकाल लिहिस। अरे बूढ़ा, बर्बाद होई गया रहा बताओ। 9500 रुपया रहा, कुल सार लूट लीस, एक्को चवन्नी नाय छोड़िस हो। अब बिना रुपया का आँख खोलवाई, का चश्मा बनवाई, वैसे चला आवत है आधी राही मा से। फुरई कहत हा कि हमसे बहाना मारत हा। चाट लावे कहे रहन, लाया ना, वही के मारे बहाना मारत हा हमारी जान। अरे बूढ़ा, तुहैं बहाना देखात बा, या देखतिउ ना पर्सिया मा एक्को रुपया ना, एक्को चवन्नी ना बची बा। ओका मजाक सूझी बा, हियाँ सार 9500 रुपया हमार कपत कई गवा, का जनी कवन सार। अरे तो जवन सार हमार रुपया हड़प के लई गा बा, उ सार कब्बो जिंदगी में सुखी ना रहे। भगवान वका सारे का लूल लंगड़ कई दिए। हाँ काकी, सही कहत है छेदी काका, मजाक नाय करता है। फुरई कौनो सार लूट लीस छेदी काका का। रुपया लूट लिहिस कि दुइनो जने खर्चा कइके आया हा, खाए पी के। सुखवा हैया काटो, तुमका हम नीक जानी थी। गा होबा दुइनो जने ठेका पर से दारू पिए होबा अंग्रेजी। रुपया कुल खर्चा होई के तो कहत हा कि लूट लिहिस कौनो। अरे नाही बूढ़ा, दारू वारू नाय पिया गवा हमरे सब, चाहे मुँहा सूँघ लिया। हाँ काकी, अरे दारू वारू छोड़ दे है हम, कहिए से छुईत नाय दारू फारू। हाँ, तो हम नीक के जानी थी, कितनी छोड़ दे है यहाँ दारू तोहरे सब। रोजे वही ठेका पर जाएगा, चढ़ाई के ठुल्ल रहत है, कहत है दारू छोड़ दे है यहाँ। अरे काकी, तुम तो झूठे बदनाम करती है हमरे सबका, दारू वारू नाय पिए है हमरे सब, मुँहा चाहे सूँघ लिया, तुमका विश्वास न हुए। ए, हम नीक के जानी थी मुँहा सुँघावत हा हमें। अरे आवे से पहिले कुछ खाए होबा चटर पटर, तब का गंधाए मुँह। अरे बूढ़ा, तू समझती ना यह बतिया पूरा, हम कहत हई कौनो सार लूट ली रुपयवा कुली। रुपयवा लूट लीस बतावत हा, हमें बेवकूफ बनावत हा। दारू पिए के ताई, मुर्गा खाए के ताई, चटर पटर खाए के ताई तोहरे पैसा रहत है। अब इतना दिन बाद आज हम कहे रहन कि चाट लाया, दुई पत्ता चाउमीन लाया, तो का भुलाई गया? एक रुपया उड़ाए का आवत हा। अरे नाही बूढ़ा, रुपया ना उड़ाए है, पूरे राम देखात है, गंगा माई कसम। कसम फसम जाए भाड़ में। हाँ, बिही रहा अकेले बुढ़ऊ, हम जात है अपने नैहरे। हाँ, यही मरा, यही बनावा खा अकेले। अरे बूढ़ा, कहाँ जाती है? अरे नैहरे कहाँ निकरी है? बहिक तब आया है इतने दिन बाद, नैहरे से फिर से जाती है। जा छेदी काका भोगा, हाँ, तोहरेन जाती सब भवा। अरे हमरे जाती का भवा? तोहरेन जाती भवा सारे ई कुल। अत सारे हगई मुतई गा होते ना सारे, कौनो हमें चूतिया बनाए के रुपया लई जात हमार लूट के। अरे छेदी काका, तू तो यस कहत, अब हगब मूतब केहू रोक सकत है? जाती है हम, अब तुमका समझ में आए बुढ़ऊ, जब अकेले मजबा ढोबा, खाना बनाउबा, सैतबा बहरवा, तो जाए तुम्हें पता चले, तोहार अकिल ठिकाने आए। अरे बूढ़ा, तू फुरै चली जाती है नैहरे। अब बूढ़ा, ऐसा ना करा हो। अरे, हमें अकेले छोड़ के ना जा। अरे अकेला हमें बहुत परेशानी होइ जात है, ना खाना बनावे जानी, ना बर्तन धोवे जानी, सब हमार गति होइ जात है। अरे बूढ़ा ना जा छोड़ के हमें। अब हम ना रुकि सकी, चाहे जवन होइ जाए, चाहे रुआवा, चाहे गावा, चाहे जितना मनावा तनावा, अब हम रुके वाली नाहीं है। दुई पत्ता चाट लावे कहे, वह नाहीं लाया। चला हाँ, अब बतकही करे। अरे काकी, गुस्सा ना, अब ठंडे दिमाग से काम लिया। सही कहत है छेदी काका, झूठ नाहीं बोलत है, पूरे रुपयवा कौनो सार लूटि लइ गवा। हइया काटू, तू चुप्पे रहा, बहुत तरफदारी कइ लिहा बुढ़ऊ का। अरे बूढ़ा, ऐसा ना करा, हमें छोड़ के ना जाओ। अब हम जात है, अब ना करब जल्दी नैहरे से। हाँ। अरे बूढ़ा, हमें छोड़ के ना जाओ। अरे घर छोड़ के ना जा बूढ़ा, हम मर जाएंगे, ना खाना बना पाएंगे, ना चूल्हा जला पाएंगे। अरे भूख प्यास से हम तो निपुर जाएंगे, घर छोड़ के ना जा बूढ़ा, हम मर जाएंगे। मरो चाहे जिया बुढ़ऊ, हम ना रुकब अब, हाँ। अरे बूढ़ा, ऐसा ना करा, हमें छोड़ के ना जाओ। अरे बुढ़ौती में तुहिन तो एक ठी सहारा है। बेटवा पतोह तो सब सारे चला गा है परदेस। अरे का होइ गा हो छेदी काका, का बा मार कुकुरी एक ना रुआवत हा बिलिर बिलिर? अरे मोरी मैया, ये बूढ़ा कहाँ जाती है गठरी वठरी लइके? अरे बूढ़ा ना जा, हमें छोड़ के ना जा। अरे का भा बे सुखवा, ई कैसा काकी रिसिया जाती है हमार गुस्से में गठरी वठरी लइके? अरे का बताई हो बनवारी भैया, बहुत गड़बड़ होइगा छेदी काका के साथे। अरे का भा बे? जनते है ऐसा है तो छेदी काका का अँखिया थोड़ी कमजोर होइ गए बा, देखात नाहीं नीक से। वह अँखिया चेक करवावे के ताईं और चश्मा उश्मा नवा बनवावे के ताईं जात रहे अस्पताल और रुपया निकाल के लाए रहे बैंक से, 9500 रुपया रही। तो वहीं रही, हम जात का हम थोड़ी क इमरजेंसी में चला गए 1 मिनट की ताईं। आ तो ओतने भरे में कौनो सार आवा कहिस कि हम पद्दन पाड़े होई काका। आ तोहरे पर्सिया में देखा बितुइया घुसरी बा। आ छेदी काका डेराए के पर्स वर्स फेंक दिहिन। तब का भा? अरे तब का, बितुइया निखारे निखारे कहि के उ सार कुल रुपयो निखार के लइके चला गा। 9500 रुपया के चूना लगाए दिहिस छेदी काका का। काकी कहे रहेन कि हमरी ताईं बजरिया से दुई पत्ता चाट ले आया। और काकी कहे रहेन कि हमरी ताईं दुई पत्ता चाट ले आया। अब जब पैसवै नाहीं रहा, कहाँ से लावै चाट? अब वही काकी बहुत तेज गुस्साइ के चली जाती है नैहरे रिसियाइ के। अरे, ई तो बहुत गड़बड़ भा यार। अरे काकी, कहाँ जाबो ये बुढ़ापा में? अरे ई छेदी काका बूढ़ पुरनिया मनई, उन्हों का ख्याल रखे पड़त है। अरे दुलहिन, अब तू ही समझौती हमरे बूढ़ा का, झूठा ये गुस्साई जाती है नैहरे। केहू के समझाए बुझाए हम रुके वाली नाहीं है यहाँ। अब हम पूरा मूड बनाए ले है, नैहरे जाब तो जाब अब। हाँ, दुई पत्ता चाट मंगाए रहे, चाट नाहीं लाए। दारू मुर्गा खाए के उड़ाए का आवत है कुल रुपया। अरे बूढ़ा, दारू मुर्गा कुछ उड़ाए का है, राम दे गंगा माई कसम खात है। कौनो सा रुपया लूट लीस हमार, काऊ करी अब हम? ए काकी, गुस्सा ना कर, कहाँ जाबू नैहरे भाई? अरे, अबहीं तो आए है इतने दिन बाद नैहरे से, फिर से जाबू? आ जहाँ तक चाट चाउमीन के बात बा, तो अबहीं रुपया तो होबे करे खतम छेदी काका के। तो जाने छेदी काका, जाके पहले पैसा निकलवा के लावा अपने खाता में से, और काकी ताईं दुई पत्ता चाट पैक करवा के लावा गरमे गरम। काकी चिंता ना करा, अब जात है छेदी काका लाई है तोरी ताईं चाट। हाँ, झूठै ना जा नैहरे वैहरे। अच्छा ठीक बा बूढ़ा, हम जात है, अब तुरंत जात है, अंगूठा लिखवाई के, अब रुपया निकाल के लइके आउब, तोही ताईं चाट ले आउब दुई पत्ता। खाली दुई पत्ता चाट से काम ना चले अब, हाँ, दुई पत्ता चाट, दुई पत्ता चाउमीन हमें चाही, और आधा किलो जलेबी। हाँ? हाँ, इतना कुल आइटम लावत हो तो बतावा, तब हम लोग नहीं जात है अब नैहरे हम। अरे काकी, तू तो आपन फरमाइशिये बढ़ाई दिहो। अच्छा ठीक बा बूढ़ा, ला आउब तोहरी ताईं जवन जवन कहत हा, दुई पत्ता चाट, चाउमीन, जलेबी, अगड़म बाई, समोसा, जवन कहबू तवन ले आउब। नैहरवा ना जायब, गुस्सा ना करा। हाँ तो ठीक बा, जा, अब देर ना करा, जा जल्दी से पैसा निकलवाई के चाट, चाउमीन, जलेबी लेके आवा हमारी ताईं। हाँ, चाट, चाउमीन, जलेबी पहले खाब तो ओकरे बादे हम घरे कौनो काम करब। अरे वाह बूढ़ा, तुम तो बहुत बड़ा दिमाग लगायु।